हाँ। जानू परोसन, हम यही के मारे तो समूचे से बियाह नाहीं करा। हमका कम से कम गूंगे से करब तो भला के अब सन्न रहे, हमसे गारी गप्पड़ तो ना करे कि झगड़ा कजिया करे, बोले है ये ना कुछ, सुनबे न करे तो बोलबे न करे। सही कहत हो बहिनी, गूंग मनई झगड़ा नाहीं करते हैं। हाँ, सही कहत हो। जितना काम कहबू उतना तहार काम करही। चल अब हमहू चलते हम यही के मारे परोसन गूंगे से कैली। चलो ठीक बा, हम चलते अपने घरे। लेकिन एक सेकंड। कहाँ? बप्पा रे बप्पा, भैया बोलइ वाली भल गूंग नाही, एके लइ आवा नगदे भी नहीं तो सब फोर तोर फेंक गई। बाप रे बाप।